अपने यूट्यूब चैनल वृंदा घर आंगन में स्वागत है। आज मैं आप लोगों को चटपट माता की दूसरी कथा अवधी भाषा में सुना रही हूँ। अगर यह कहानी आप लोगों को पसंद आए तो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए, वीडियो को लाइक कीजिए और दोस्तों के साथ शेयर कीजिए। बोलो चटपट माता की जय। एक बार एक कुआँ पे तीनों बहिन अवसान माता, संकटा माता और चटपट माता एकत्रित भईं। अब तीनों जनी में बातचीत होए लाग, तो अवसान माता बोली कि हम तोहरे दूनों जनी से बड़ी है। तो संकटा माता कही, नाही, हम तोहरे दूनों जनी से बड़ी होई। तब चटपट माता कही, नाही, हम तोहरे दूनों जनी से बड़ी होई। अब तीनों जनी पे यही बात पे बहस होए लाग। बहस होत होत शाम होइ गए, लेकिन केहू एक दूसरे के बात माने के तैयारे नाहीं रहे। वह कहे हम बड़ी होई, वह कहे हम बड़ी होई, वह कहे हम बड़ी होई। अब तीनों जनी बहस करत करत कुआँ के अंदर चली गई। अब हुआँ तेज तेज झगड़ा करे लागी तीनों जनी। फिर कुछ देर बाद शंकर जी और पार्वती जी वही राह से जात रहे, तो पार्वती जी कहीं कि भोलेनाथ, कुआँ में से कौनो आवाज़ आवत बा। तो शंकर जी कहिन, चलो अपने राही होए, आवाज़ आवत होए, आवत होए। तो कहीं नाहीं, हो सकत है केहू के ऊपर कौनो संकट होए और हमरे सबके आवश्यकता तेका होए, तो एक दाईं देख लीन जाए। तो शंकर जी कहे, तू न गौरा जी, बिना देखे तो मनबू नाहीं, चलो देख लो। अब पार्वती जी कुआँ में झाँक के देखी तो देखे तीनों देवी कुआँ में लड़त रहें और जौन बा कहत रहें कि हम तुहसे बड़ी होई, वे कहें हम तुहसे बड़ी होई, वे कहें हम तुहसे बड़ी होई। तो पार्वती जी कहीं कि तोहरे सब तो तीनों देवी, अवसान देवी, संकटा देवी और चटपट देवी हो, हियाँ कुआँ के अंदर का करत हो? तब तीनों जनी देखे तो कहीं, चलो पार्वती जी आइ गई, बहुत अच्छा होइ गए। अब आपे बताए दें कि हमरे तीनों जनी में के बड़ा बा। तो पार्वती जी कहीं कि पहले कुआँ से बहिरे तो अइबू, तब हम बताई कि के बड़ा बा। अब तीनों जनी कुआँ में से बहिरे आई, तो तीनों जनी पूछे लागी कि पार्वती जी बताओ, हमरे तीनों जनी में के सबसे बड़ा बा? अब पार्वती जी असमंजस में पड़ गई, वही केका बतावें कि के बड़ा बा। तो शंकर जी की ओर देखे लागी। तो शंकर जी कहे कि ठीक, तो पार्वती जी कहीं, शंकर जी आपे बतावा जा कि इनके तीनों जनी में से के बड़ा बा। तो शंकर जी कहिन, ठीक बा। तो कहिन, तोहरे सब पहले आपन गुण कर्म बताओ, तबे तो हम बताए पाइब कि के तोहरे सब में सबसे बड़ा बा। तब अवसान माता बोली कि हम जौन बा, हमें जे बोलावत है हमार भक्त, कौनो संकट गाढ़ अवसान में, तेकर संकट हम दूर करीत है। ओके शादी न होत रहे, शादी करवाए, लड़के बच्चे न होत रहे, लड़के बच्चा होत ही आशीर्वाद दीत है। और चाहे जौन दुख संकट होत है, ओका हम दूर करीत है, भले से साल 2 साल लाग जाए। तब शंकर जी कहिन, और भोग मा काव लेत हो? तो कहीं कुछ ज़्यादा नाहीं, अपने सामर्थ्य के अनुसार जेकरे जौन आटे जुरे, 9 पाव, 11 पाव चना गुड़ लाई के हम भोग लीत है। तो शंकर जी कहे, ठीक बा। तब उन्हें संकटा माता से पूछे, कहिन, तोहार कौन काम बा? तो कहीं कि हम जेकरे दुख संकट पड़त है, हमें याद करत है अपने संकट में, तेकर हम संकट दूर करीत है, भले 4-6 महीना लाग जाए। तो कहिन, तू कितना भोग लेत हो? तो कहीं हम 9 पाव, 7 पाव, जस जेकरे आटे जुरे, उहे भोग लीत है। तब चटपट माता से पूछे कि तू काव करत हो, तोहार कौन काम बा? तो वह कहीं कि हमसे जो ये जौन मांगन मांगत है या दुख जेकरे पड़ा रहत है, तेकर हम ओकर मांगन हम पूर करीत है, ओके दुख दूर करीत है। उ चट मांगत है और हम पट ओके मांगन पूर करीत है। और आपन तो कहीं तोहार भोग कितना बा? तो कहीं हमार भोग 7 पाव, 5 पाव, जौन जेकरे आटे जुरे तौन दे दे, लेकिन हम जैसे जल्दी से पूर करीत है, वैसे जल्दी से आपन भोगो लीत है। तब शंकर जी कहें कि अब तोहरेन दूनों जनी सोच लो, तीनों जनी, कि ये मन तीनों जनी के बड़ा बा, ये आपन भोगो कम लेत ही और जल्दी से सबके मांगन पूर करत ही। तब आखिर बड़ी यही भई। तब अवसान माता, संकटा माता दूनों जनी शंकर जी के बात से सहमत होइ गई। कहीं, हाँ शंकर जी, जौन बा हम आपके बात से सहमत हई और जौन बा इन्हीं सब चटपट माता ही सबसे बड़ी हैं और जौन बा हमरे दूनों जनी का जे अपने गाढ़े संकट में बोलाए दुख में, तो हमरो दूनों जनी जाब और चटपट माता तो जाबे करिहें। तो जौन बा हमरे सबके मन मा कौनो शंका नाई बा, चटपटे माता सबसे बड़ी हैं। तब भोलेनाथ और पार्वती जी अपने राहे चला गईन और तीनों देवी जी हुआँ से अंतर्ध्यान होइ गईन। बोलो चटपट माता की जय।